हाँ, चल निकार, जल्दी निकार, जितना माल हो सब निकार दे। लेकिन हमरे यहाँ माल पानी कुछ नहीं ना। तो माल कहाँ बा? हमरे ये कि लड़ाई भाई है, आईफोन आज मंगाए ऑनलाइन हो। ले, ले, ले। अरे नया नया ड्राइवर है, हरनवा धई धई दाबता। अरे नया नया ड्राइवर है, हरनवा धई धई दाबता। पों पों, पों पों, पों पों, पों पों, पों पों। कहाँ तोहरे एक्कौ गाड़ी बाटे, जौन तू नयका ड्राइवर होके हरन दबावत बाटे, पों पों? अरे सरऊ, हमरे गाड़ी नाहीं जानते हैं। हाँ। ई गाना है, हम गाना गावत है, ठीक बा? ई सरवा कौन गाना, हरनवा धई धई चापता? अरे नया नया गाना आइ बा, हरनवा धई धई दाबता। मालिक के चरणों में प्रणाम। अरे हमरे चरणों में प्रणाम ना करा, हम मालिक ना होई, हम ही मुंशी, मालिक हमारे यहाँ बैठे हैं। ये तो फटीचर लागता, मालिक लगता ही नहीं है कौनो ओर से। तोका फटीचर लागत है? तब का? एक काम करा, काहे यहाँ आयो, भाग जा, निकला, चला निकला। मालिक, कुछ काम रहन है आपसे। मालिक हम के है? अरे मालिक, तुहिन से कहते कुछ काम रहन। हाँ, बोला जल्दी। मालिक, हमका ना 1.5 लाख कर्जा लेके रहन। कर्जा लेबू? हाँ। नाम बतावा आपन। हमार नाम कुसुम। कुसुम। हाँ। कुसुम, और बतावा आगे। कुसुम, जिला प्रयागराज। पति के नाम? पति के नाम शोभनाथ। चला ठीक है, अब बतावा तू लोन का करे ले चाहत हऊ? मालिक, आईफोन बरे लोन लेब। मतलब साला सब कर्जा लेथन, अपन घर दुआर बनवथन, खेत बारी लेथन, तू आईफोन बरे कर्जा लेत हऊ? और का मालिक, चार दिन के जिंदगी है, का जानी कब निपुर जाई, कब न निपुर जाई, कम से कम अपन शौक तो पूरा कइके मरी। अब सोचत है आईफोन चलाए ले, मर जाब तो मर जाब। जवन ई कर्जा लेत हऊ, कितना दिन में जमा कर देबू? मालिक, उहै 5 साल में। 5 साल में ना हो पाए भैया, 5 साल बरे हमरे लगे कर्जा ना, ठीक बा? अगर कर्जा 5 महीने के अंदर भर देबू, तब तोका हम दे देब। मालिक, हाँ, एकदम 5 महीने के अंदर तोहार कर्जा एकदम फिट कइ। अगर 5 महीने के अंदर में कर्जा ना जमा कर देबू ना, तोहार घर दुआर, खेत बारी ने सब कब्जा कर लेब। लेकिन मालिक, हमरे घर दुआर, खेत बारी कुछ हइये नाहीं, हम एक ही मड़ही डाइ के रही थी अलगे में। तोरे घर दुआर, खेत बारी ना आवे ना, ना। हम तोका कब्जा कर लेब। अरे मालिक, हमका कब्जा कइ का करबा? हम चुचकी छोहारा बाटी, पाँच पाँच ठी लड़कियां हैं, मनसेधू हैं, काउ करबा हमका लइके? तोसी का हमका बियाह करे के बा? तोका ले अब जानता हूँ, घरे के काम करवाउब, खेते बारी के काम करवाउब, झाड़ू पोछा करवाउब। अरे मालिक, हम काम धाम ज्यादा कइ नाहीं पाइत, हथवा में लकवा मारे बा। तोरे लकवा मारे बा ना? हाँ। एक हथवा में हम सीधा कर देब, ठीक बा? हाँ। बहुत पिरात है मालिक। एक काम करा, जानता हूँ। ए मालिक। हाँ। हमार जल्दी से ना कर्जा पास करा। एक काम करा, ये साइन करा। साइन? हाँ। मालिक, हम पढ़ी लिखी नाई, हमरे साइन करे ना, तू अंगूठो छापे वाला नाई बे? अंगूठो छापे वाला नाई, ठीक बा? अच्छा, ठीक बा, लिया दा। अब तक कहत रहू अनपढ़ है भाई, कहाँ साइन कर दू? अरे मालिक, वो यूट्यूबो में देख देख ना सीख ले थी। मतलब यूट्यूब देख पढ़ाई करत हू? हाँ। हेन कहता हो। मालिक, सुन लिया। हाँ। अगर ई 5 महीने के भीतर मर गई, हाँ। अब पैसे डूब जाए। मर जाबू तू? नाही, उहई हमरे हैजा कालरा भवा बाटे, लेकिन ठीक आई जाए। आईफोन लेबू ना? हाँ। अगर पैसवा ना जमा करबू ना, हाँ। आईफोनवा तोसे छोड़ लेब, ओकरे बाद ना तोका ले आउब, मार जबरदस्ती अपने घरे काम करवाउब। अरे दहो। मालिक, दई देबै, काहे इतना परेशान हा? हाँ, हाँ, ठीक, दे इनका कर्जा दे। ठीक बा मालिक, दे। लियावा दे। ले ले। द मालिक। ला पकड़ा, ठीक बा? और एक गिन लू, अगर एको पैसे कम हो बताऊ, बाद में ना माना जाए। मालिक, हमरे गिने नाई आवत, तुही अपने मनसेधू से गिनवाउब, ना तो रस्ता में कुछ गिनवाई ले। रस्ता में गिनवाबू, घरे गिनवाबू ना, अगर कम होए ना तो हमार जिम्मेदारी नाई है। अगर हमरे सामने कम होए तो कम दे देबै। मालिक, अगर जब सही देहे होबा तो कम कैसे होई जाए? अब पूरा पाँच 1.5 लाख बा, जा, ठीक बा? ठीक बा मालिक। हाँ जा, और हमार बात सुना। हाँ। तोरे गाँव में अगर और केहू कर्जा ले वाला होए ना, सब फटाफट भेजा। अरे मालिक, हमरे गाँव की बात करता, हाँ? हाँ। हमरे गाँव में सारे जितना है ना, कुल भिखारी हैं। अगर एक बार पता चल गवा कि कर्जा मिलत है 5-5 महीना के लिए, तो कुल भिखरियन आ जाई तोहरे लगे जाने, और कुल कर्जा लेही, कौनो 2 लाख, कौनो 5 लाख, कौनो 10 लाख, ऐसा ही। जा भेजा फटाफट। मालिक के कोटे में चरणों चरणों प्रणाम। अरे भाई, जा अब। हाँ। हाँ, जा। अंबानी के मौसा भा इतना पैसे बांटत है। अरे सारा, तू टेंशन जिन ला, ठीक बा? पैसा हम बांटत ही, पैसा अपने जेब देत ही, ओका कैसे निकाले के बा, सबसे कैसे वसूले के बा, ओका हम जानत ही ना। ठीक बा। हाँ। कहो हे बहिनी हे, कर्जो मिलत है का? कौन कर्जा, कैसन कर्जा? अरे का पैसा ले हो ढेर के, कर्जा उर्जा लेके आवत हो? अरे हमका कोनो भिखारी समझे हो का? हम एका पैसा ना कुल अपने बैंक से निकलवा के लेके आवत अपने खाता से। हम तोरी तरह भिखारी नहीं, हुआँ जाबे कर्जा ले बरे, समझो? कहिए से धन्ना सेठ हो गया उ? हम बहुत दिन से धन्ना सेठ हई। अरे जितना बाटू ना उतना जानत ही, गांड फटी जाए और हेरा मखमल के भगवा चलावा। अरे छोड़ा राजा गांजवा, सम्हारा मोर जवानी, छोड़ा राजा गांजवा, सम्हारा मोर जवानी। आवा भैया, आवा, कर्जा ले ले, अंबानी के मौसा आइन, कर्जा बांटत हन। आवा जा भैया, आवा, कर्जा ले ले। कहो भैया, कर्जा मिलत है? जैसे रोडे गिरब कर्जा मिलत है, मिलत नहीं कर्जा देत ही। अरे हाँ, हाँ, उहै, उहै, उहै। नाम बोला। नाम अनारा देवी। अनारा देवी। पति के नाम? उनका नाम रामलाल। रामलाल। हाँ। कितना चाही? 1 लाख। 1 लाख। हाँ। ई बतावा, ई जौन कर्जा लेता हू, का करे लेता हू? ई अपने बिटिया के बियाह करे बिदु लेता ही। अच्छा, एकर बियाह पर अब? हाँ भैया। चला ठीक है, हमारा नियम सुन ला। हाँ। अगर कर्जा जौन है तू 5 महीना के अंदर ना एका जमा कर देबू ने, तोहार जौन घर दुआर रहे ना, टोटल हम कब्जा कर लेब। अरे भैया, 1 लाख रुपये 5 महीने में कहाँ से जुगाड़ होए? तू कत्ता से दिहो? कम से कम 5 साल करे होता। अगर कर्जा भरे तोरे हिम्मत नाई बे, तो कर्जा जिन ला। अरे नाई भैया, बहुत जरूरी बाटे, अगर ना देबे बिटिया के हमरे बियाह रुक जाए। तोका हम बोलाए का जबरदस्ती कहे तू आवा कर्जा ला? अरे नाई, जबरदस्ती नाई, हम अपने मर्जी से आई ही। तो फिर? हाँ, दा, दा। हाँ, तो एका नोट कर लिया, अगर कर्जा 5 महीने के अंदर ना जमा करबू, तोहार घर दुआर जितना बा, सब हम कब्जा कर लेब। अरे जियत रहब तब मिले ना। और सुनी ल्या। का? अगर 5 महीने के भीतर कर्जा ना चुकाई पाबू, मालिक तोसी बियाह कर लेही। अरे, काउ बोलत हा, तोहरे लाज शरम बा? हमरे सियान सियान बिटिया, हम अपने बिटिया के बियाह करत है, वो मालिक हमसे बियाह करिहैं? अरे, जौन मालिक के नियम कानून है, ओका हम बतावत बाटी। ई कवन नियम है? अब भैया, यही नियम हमरे चलत, ठीक बा? अच्छा, चलो ठीक बा, पैसा तो हम तोहार लौटाई देब 5 महीने में। अगर तोरे खेत बारी घर दुआर हो, ओका कब्जा करब, अगर खेत बारी घर दुआर न होए ना, तो हम बियाह कर लेब। चलो ठीक है, दा। हाँ, हे, इनका दहो, कर्जा दे। हमरे माई से बियाह का करबा, हमसे कइले। कर्जा दे, कर्जा दे। तोसी हमार नौकर बियाह करे। ला, पकड़ा, ले ले। गिन के रखे है या का मालिक? हाँ, एका गिन ले अपन। 51 रुपये ज्यादा बाटे तोरे बिटिया के बियाह में दहेजा मालिक के तरफ से। हाँ। चला ठीक। 500 लिखाए होता ना। 51 रुपये ज्यादा, हमसे कत्ता ना लिखाए। चला मालिक, ठीक है, तब चलता ही ने। हाँ, जा, और एका कह देना कम बोला कराई ना, कर्जा वापस ले लेब। अरे लड़किया हवाई। हाँ, ठीक, निकल जा। लड़किया का बियाह करते हो? चल, चल। मालिक, तू हमें एक बात बतावा, कुल मिलिक ते कर्जा दे देत बटा, लेकिन ब्याज वाली बतिये नहीं करता है। अगर सराउ ब्याज वाली पहले बात करब ना, कुल मिली भाग जाई, कौनो कर्जा लेबे नहीं करी। यही नाते ना कर्जा दे के बाद, बाद में ब्याज लगाउब। बाद में उन्हन पैसे न देन तब का करबा? हड़काई के लेब। नमस्ते मालिक। नमस्ते, बतावा। मालिक, कर्जा चाही। कितना चाही? 50,000। 50,000। नाम बोला। नाम हमार सूरज। सूरज। पापा का नाम? प्यारे लाल। प्यारे लाल। अब यहीं साइन करा। हमार बात ध्यान सुन ला, अगर 5 महीने के अंदर कर्जा ना जमा करबा ना, तोहार घर दुआर कुल कब्जा कर लेब। 5 महीने छोड़ा, हम एक ही महीने में जमा कर देब। जब तोरे इतना कमाई बा, एक महीने में जमा कर देबो, का करे कर्जा लेते हैं? अरे, थोड़ा इमरजेंसी काम आई बा। हाँ, तो लेकिन हमार बात सुन ला, हाँ। अगर 5 महीने के अंदर कर्जा ना जमा किया, घर दुआर जितना अगवार पिछवार रहे ना, हाँ। सब कब्जा कर लेब। घर दुआर कुल बेच दीन है। सब बेच दे यार। हाँ, कुल बेच दीन है। अरे सरऊ, हम तोहका गहने दे देब, ठीक बा? अरे, हमें धक का पउबा तू? ई बताओ, हाँ। तै लोन का करे लेत है? लोन हम दारू पिए खातिर लेते हैं। अरे सरऊ, दुनिया लोन लेत, घर दुआर बनवावत, खेती बाड़ी करत है, तू ससुर दारू पी के लिए लोन लेता है? खेत बारी घर दुआर कुल बेच के दारू पी लेंगे, अभी एक ही सहारा दिखा दे लोन। हे दादा, कदा। मालिक, ई सार हमें बेवड़ा लागत बाटे, एकर ऊपर भरोसा नाहीं है। अरे बेवड़ा हो चाहे बेवड़ी, लोनवा जान देन के पिछोड़ा में हथवा डाल के खींच लेब हम, ठीक बा? तू टेंशन जिन ला। अगर पिछवारे हाथ डरबा ना, दूसर कुछ निकरे, पैसे ना निकरे। अरे सारे, तू टेंशन जिन ले, ला पैसा निकरा, चला जा। मिल गया, अब दिए बाती ले खेरबा तब न पउबा। हाँ जा, जा, दारू पिए सारे, तोरे घरे पहुँची थे। अपने दमादे के ना हम जवन आज जोन्हरी के रोटी खियाइब, सब गेहुए के रोटी खियावत है ना, हम घिउ चपोर के जोन्हरी के रोटी खियाइब, एका झुरवाई के पिसाउब आटा। का भैया, तू सुबह के हाथ गया? हम सारे डाकू मलखाना, ठीक बा? हमला होइक बा, हमला तोरे घरे। डाकू? हाँ। डाकू हमरे घरे, तू सुबह का करे आई हाथ अरे गया? रुपया पैसा जितना हो, चल निकाल, जल्दी निकाल। भैया, हम बहुत गरीब है, हमका छोड़ दे, हमरे घरे रुपये पैसे कुछ नाहीं बाटे। जल्दी निकाल, तो गोली खाबे, बोल जल्दी। ए भाई, ये तोहका एक के बात बताई, हम अपने बिटिया के बियाह फाने हई, हमरे घरे रुपया नाहीं ने। मालिक हो, हाँ। एकरे घर में बियाह परा बाटे, एकर मतलब एकरे घर में मजे के गहना होए। चल, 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 जल्दी निकाल, रुपये पैसे गहना सब निकाल। भाई, ये गहना होना ना, 1 लाख रुपया हम कर्जा लेके आई है अपने बिटिया के बियाह करे बदे, हमका छोड़ दे मालिक। हे माई के सुनाओ तो मौसी नमस्ते। ए, फालतू बकवास ना कर, घरे में जितना रुपया गहना हो, ओकर लेके आओ, तोहरे पास टाइम नाहीं बचे। मौसा नाहीं है, डाकू है ना, डाकू। ए, तो मौसा के नाहीं लागत है ना। नाहीं, तोर मौसा ऐसा नाहीं बाटे ना। डर नाहीं लागत बाटे, ये बैठा। पैसवा निकाल तो चापी आन्हर हो जाबू। ना, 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 हम पैसा ना दे भैया, हम अपने शादी में बहुत बड़ा सपना देखे। ए, गोली मार, गोली मार, गोली मार। ना, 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 ले, ले, ले। जी, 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 पैसा लेके आओ। जयमाले बैठे से पहले ना तिकथी बैठ जाबू, ना लेके आओ पैसा। बैठ, नीचे बैठ, नीचे बैठ, नीचे बैठ। बैठो ताई। जितना सपना देखे हो ना, सारा सपना मट्टी में मिला दे, ठीक बा? ए भैया, तोका एक बात बताई? हाँ। हमरे घरे जिन लूटा, हमार जौन पड़ोसिया बाटे ना, वो बहुत घमंडे में रहत, ओकरे घरे बहुत रुपये पैसा बाटे। तोहों को लूटब, तोरे गांव सबको लूटब एक तरफ से, ठीक बा? हाँ। हाँ, चल पैसा दे। भाई, ये जेल तो घर में बचे। हे, एक मार, एक मार। अरे, अरे, अरे। दे। पूरे पैसे दे। अरे, ला, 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 ला। चालाकी करते हैं, थोर थोर देते हैं। पैसा रखे का? बात सुना। हाँ। अपने जौन है बिटिया के बियाह में का का सपना देखे रहू? बहुत कुछ सपना देखे रहे। हमार दामाद घोड़ा चढ़ के आएंगे, उनका जोन्हरी के रोटी खियाए, घी हम चपोर के, लेकिन तू सबे कुल पैसा ले लिए, कैसे ये काम देखा, जयमाला करवइया रहे होबू। हाँ। डीजे, गांजा, बाजा कुल करवइया रहे, दुनिया भर एक सिस्टम। भैया, एक ही बिटिया रही, बहुत सपना देखे रहे। हल्दी, मेहंदी, यूरिया, डाई सब करवइया रहे होबू ना? हाँ, हाँ, कुल करवइया रहे। अब बात हमार सुन ला, सारा पैसा हमका से दे दू ना। हाँ। अब ना सस्ते में बियाह कैले हो, मंदिरे में जाए, ठीक बा? इतना फालतू खर्चा ना करे के चाही। अरे, लड़कवा वाले मनते ही नहीं आए। ए, बियाह में तरही जरूर करू, हम से नहीं होता दू पूड़ी खाए के। कुल पैसा लूट लिया, अब तो ऐसे जान ला तेरही होई गया हमार सबके। और सुन, अगर ज्यादा डरा तो खर्चा के ना, एकर बियाह ऐसे कह दे करियो से। ऐसे? हाँ। हे बेटी, बियाह करबे? माई पगला गई हो का एकदम? हम इतना बड़ा बड़ा सपना देख रहे अपने शादी में, हल्दी रसम कैसे फोटो खिंचाओ, वैसे खिंचाओ, तो हमारे से बियाह करे चाहत। अगर इसे बियाह कर लेबे ना, हम चोर डाकू है ना, खूब पैसा लूटी ही, और तोरो लगे खूब पैसा रहे, हमको लइए लइए दे। हे, हे, पैसा दे दू ना? हाँ। गहनवा के दे तोहार बाबू? गहनवा में नाई बनवाए रही है, 1 लाख रुपये लइके आए रहे हम कर्जा। एमन जान दो कई गोली लागत है, पूरे पार 15 गोली लागत है। अब है देख, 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 चापा बना, एकदम छलनी हो जाबू। देखता ना काने में ना गटाई में बाटे, कुछ नाई बाटे, खुद ही हमारे। अब सुन, से कुछ ना पहने ही। चुपचाप ना बियाह अपन कैले, हल्ला जिन मचाए, ठीक बा, हे चल रे। ठीक बा। चल। मालिक है। हाँ। जोन्हरिया ले चली क्या, भुजा के चबाई के काम आए। अरे सरऊ जोन्हरी लेबा? अरे मालिक, यही चल। रस्ते पर रहाई दे जाते हैं। अरे मोरी माई, अब कैसे तार बियाह करबे मोरे बिटिया? ये माई रोवा जिन, पूरा घर दुआर बेच दा, फिर हमार बियाह करा। अरे माई, घर दुआर बेच जब कहाँ रहबै? 1 लाख रुपये वैसे कर्जा लेके आई बाटी, उन्हन कहेन अगर रुपये न देबू तो घर दुआर तार कब्जा करब, न घर दुआर पाऊ तो तोसे बियाह कइ लेबै। हे माई, हाँ। घर दुआर उन्हन वैसे कब्जा कर लेन, तू पैसा दे ना पाबू, ऐसी बनी घर दुआर बेच के हमार बियाह शादी खूब अच्छे से एकदम धूमधाम से कइ दे। अरे तब उन्हन हमसे बियाह कइ लेइहैं। हाँ तो कइ लो, एमे कौन गलत बात बा? हे राम, कहाँ बाटा, उठाइ ले हमका। माई, इतना वजन भगवान उठाई ना पाई तो। फाइनली हमार आईफोन के सपना रहन और आईफोन आज हमार आइ गे। देखी कैसन बाटे एकर कलर ओलर, जौन बुक करे रहे उहे कलर आहे कि दूसर कुछ आहे। तोरे घरे जितना रुपया पैसा गहना गुरिया होय सब निकाल दे। तू सब के हट्या? हम सब एक डाकू और तोरे यहाँ हमला होइक बा, हमला। डाकू? हाँ, डाकू, डाकू। भैया, हमरे ये डाकू का करे? अरे डाकू आए हैं लूटे, लूटे। और डाकू का करते हैं? डाकू का तोहार पूजा करे हैं, हाँ? नहीं। हाँ, चल निकाल, जल्दी निकाल, जितना माल हो सब निकाल दे। लेकिन हमरे ये माल पानी कुछ नहीं ना। तो माल कहाँ बा? हमरे ये की मड़ई बाई है, आईफोन आज मंगाए ऑनलाइन हो। ले, ले, ले। भैया, ये हम कर्जा लेके फोन मंगवाए हैं। कर्जा ले हो चाहे जवन ले हो, ठीक बा, अगर रुपये पैसे गहना गुरिया ना देबू, जवन मिले वही ले लेब। भैया, बहुत गरीब है, तोर से के आगे हाथ जोड़ते छोड़ दा। अगर गरीब हो तो आईफोन कहाँ से ले हो? ओ कर्जा ले है 1.5 लाख रुपया। अच्छा, कर्जा लेके आईफोन लेते हैं, हमको तो चुतिया बनावत हूँ। भैया, सही में कर। चुप, झूठ ना बोल, झूठ ना बोल। चल, हे निकाल, और निकाल, और सामान निकाल। मंगलसूत्र निकाल, मंगलसूत्र। भैया, हाँ। कुछ नहीं ना, मेरे पास बहुत गरीब है। हे जौन करवा में पहने हो। ई का हुआ? ई का हुआ? ई? ई मंगलसूत्र। निकाल, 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 निकाल। मनसेधू क फर्स्ट निशानी है। मालिक हो, हाँ। ये ऐसे न माने, गोली दागा तब माने। गोली मार दे रे, रुक जा। नहीं, गोली जिन मारा। तो निकाल, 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 निकाल। निकाल दे, निकाल दे, रुको। हमार जान छोड़ दे, जे तोर से के आगे हाथ जोड़ते ही। हमार पूरा सब कुछ ले, लेकिन हमार जान छोड़। तोरे घर, तोरे घर। मालिक, देखे कैसे लागत है? एक नंबर लागत है, ठीक बा? हाँ। अब तोसे हम बियाह कर लेब। हाँ? हाँ। नहीं। सरऊ मेहरारू पहने थे मंगलसूत्र, तू पहने सारे बियाह करे नहीं पड़े। कर लिए, कर लिए। चल, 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 निकल, निकल। ठीक बा? कुछ ना रखे बाटू घरे में? कुछ ना नहीं है, मड़ई है, मड़ई लूटा तो लूट ला भैया, लेकिन हमार जनवा छोड़ दे। मड़ई ना लूटा, मड़ई फूंक दे, बर जाए। फूका जिन्ना का। चुए कहाँ से? चल सारे, लेट जिन कर, निकल। जात है, अगर होशियारी केहू थाना पुलिस दरोगा कतहूँ गऊ, अगर गाँव केहू बताऊ ना, हम सब ना एकदम तहस नहस कइ देब। ना, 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 हम केहू से कुछ ना कहा भैया। एक हटा ल, अरे, हटा ल, डर लागत है हमरे। अरे मोरे माई रे, छिनारी कहीं 1.5 लाख रुपये लइके आईफोन ले, वो आईफोन वो लइ गवा, अब 1.5 लाख रुपये हमरे ऊपर कर्जा लदि गवा, मोर मंगलसूत्र वो लइ गवा, अब बतावा हम का करब? धोबी कुत्ता घूर के न घाट के हम तक कत्तो को नाई भैरम। ही हा हा हा, ही हा हा हा। उठ रे, उठ, उठ। भैया, तुसे के हर गया? हमसे यही डाकू, डाकू। डाकू हाथ काव चाही? जितना रुपये पैसा माल लेव, सब निकाल। अरे, रुपये पैसे तोहरे लगे हो, तू दे देता। भाई, एक ही बोतल पिए, एक बोतल और पिए का मन लगी बे। अरे सरवा। अरे सारे, का करे कुल पैसवा, हाँ? ते का करे कुल पैसा? कुल पैसे दारू पी लेंगे। मालिक की बेवड़ा है, लगे 1 रुपये नहीं मिले सारे के। एक काम करे, चल आगे। चला। चला निकरा। ए डाकू भाई की पैसवा दे दिया यार, दारू ये पी ले। चल सारे, का तो सारे मार दे गोली। अरे जाए देता यार, अभी आई पैसवा ना लेके आई। चला ठीक बा। देखे हमार दिमाग। मालिक तो बहुत चालाक निकरा। एक तो उन्हन कर्जा दिया और डाकू बन के उन्हन घरे पैसे कुल लूट लिया। अब बाद में जाबो उन्हन घरे पैसा मांगई। और का सर, हमका पागल जानते हैं, हम बिना ब्याज क्यों कर्जा देब? हाँ। ए मलकिन, ए, तोरे कुछ ख्याल बा? हाँ सेठ जी, हमरे याद बाटे, तोहर पैसा देइ का है। हाँ, तो काहे आऊ ना, 5 महीने होइ गया, 5 महीने बाद कह रहे कर्जा जमा करे का है ने? का बताई सेठ जी, हाँ। जौन तोसे 1.5 लाख रुपया ले रहे, हम कहे आईफोन लेब, अपन सपना पूरा करब। आईफोन ऑनलाइन मंगाए ले रहे, आउ गरान हमरे हाथ तक पहुँच गरान। बस ओका जैसे खोले चली, देखे कौन कलर आए, तब आई डाकू दुई ठी मोरे हाथवा से मोर फोनवा छोर लइ गेन। अब हमार बात सुना, ई घिसा पिटा बहाना केहू और के बताओ जानता हूँ। जितना जने हमरे से लोन लेके जात हैं, जितना जने कर्जा लेत हैं ना, सब यही बहाना बतावत हैं। कुछ ना कुछ बहाना बताइए और रोही गई कहीं मालिक अबे 5 महीने का और टाइम दे दे, ठीक बा? हमका चूतिया ना बनाओ, हमका आज हमार कर्जा चाही। सेठ जी, हम कसम खाए कहत है, बल्कि हमार मंगलसूत्र छीन छान लइ गए। हम एकदम गरीब होइ गए, हमरे कुछ ना करे है? सेठ जी। का कहत है? तो कतना उठा के ले गए, चाहो जैसे अब पैसे लेके आके दा। हम इनके अकेल छोड़े हैं, तो कैसे के विश्वास हो जाए, पूरा हमार घर ये एक ही आज छान मार ले जा। देखा, हम सब बहाना बट्टी न सुनब, ठीक है? हाँ, क्लियर है बात। लेकिन हमरे पास पैसा कौड़ी ना ने सेठ जी, तो ही का दे? मालिक, नियम नियम होता है, हाँ। तब इनका लई चला जाए और का? पकड़ इनका, पकड़। चला। चला। हमका कहाँ लई चलबा? काऊ कह रहे, अगर कर्जा ना जमा करबू 5 महीने बाद, तोका उठा ले चलब। अरे हमका जिन लई जा, हमार नान नान चिलरी चिलरी लड़कियां हैं बेचारन, कहाँ जाइए? चल, चल, चल। अरे उन्हन के दुई सोवाई, चला। अरे हमार चल, बेटा हूँ ना। चल। अरे राम रे, कार घींच नाहीं पावत है। इतना कस लगा जैसे भैंस है चापत हो। अरे रच्ची तू लगाए है, हरियरवई तो है। हरियरवई तो है। खाली खात हो जवाना है एक एक झउआ। हाँ, तो एक बार तब पता चले। बाटे रे कौनो घर में, कर्जा वाले आए के हैं। अरे बेटी, भाग रे, भाग। भाग माई, भाग। ए, लौट, लौट, लौट। भाग। लौट, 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 लौट। कहाँ, कहाँ, कहाँ? चल, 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 चल। चल, चल, आगे चल, चल। चल। अरे, हमका छोड़ दे, हमका कहाँ लग चल। भागत रहा? लोन लेत के गजब लेहू, कर्जा लेत के जौन आए, कहू हमका जौन आए, 1 लाख चाही, ठीक बा? लेकिन भरत दे भागत हूँ, हाँ? भाग कहाँ जात रहू? अरे भैया, कतौ ना जात रहे, जात रहे खेते में मुरई उखाड़ई। अरे, तो खेते में क्यों भाग के जात है? मुरई उखाड़े, हमरे खाना खाए मेहमान लोग बैठा है ना, बियाह पर अब। हुआँ कोयर बालत रहू, जब हमसे बोले है, कब से तब भाग हुआ, ठीक है? वो पिछवाड़े के भागी ना। ए, हाँ, तू भागत यार, है। चला। का हो भैया? हाँ। तू इनका का करे पकड़ के लइका आई है? कर्जा भरे ना, ठीक बा? ए, कर्जा लेहे रहिन है? और का? ए तो बड़ी दानी बनत हिन, कहीं हम तो बड़ी अमीर है, हम कर्जा लेबै। का हो, कहाँ गए कुल घुस गवा? ज्यादा जिन बोला, खोजा देखा, जानू। 5 महीने इनकर हो, 1.5 लाख कर्जा ले रहे हैं, ठीक बा? आईफोन ले बरे, कर्जा ना जमा कीन, इनका लग जाता ही। अरे। अब तोहरो 5 महीना हो गए, तू भरा, भरा जल्दी भरा। अरे मोरी माई रे। हाँ। इनकर पूरा ब्याज सहित बताओ कितना रकम भई है तो? ब्याज सहित इनकर भा बस 7.5 लाख। भैया तोका बताए तो हमरे इहाँ जो ना यार डाकू लोग हमका लूट लइ गए। हम कुछ ना जानित, हम तोका ले चल पकड़ के, तू भरा, जल्दी भरबू कि नहीं? अरे भैया, हाँ। हमारा हियाँ डाकू डाकू आ रहे, लूट ले गए। का बात करता हू? हाँ, हम 1 लाख रुपये ले रहे बहिनी, हमरे यहाँ पे काला यहाँ ना लूट के ले चला गए। चुप रहा, सब एक्के बहाना तू बनावत हू, उन्हों एक्के बहाना बनावत है। सही कहत ही हमार। मतलब पूरा गाँव वाले सब मिले हाथ गया। हम नाई भैया, बहाना नाई बनावत है, सही देखत है, हमरे बिटिया के बियाह रुक गयो, बिटिया के बियाह नाई भवा। कुल छोड़ा, 5 महीने तोहार होई बा, तू जौन है कर्जा भरबुक भरबुक नाई, हम जौन अपन कुछ कार्रवाई करी आगे। अब पैसा नाई ना भैया, जवन करे क होई करा। ए, एक पकड़, पकड़ेगा, चल, आओ। ए, भैया, हमें का ले जाता? कहाँ हमारे लोन ले रही ना? तोका का बताए रहे? हाँ। का कह रहे? अरे तो तू हमसे बियाह करबा ना, हमारे बिटिया से थोड़ी। नहीं, तू बुढ़ाई तोसे बियाह ना करबे, अकेले चलब। अरे। ए, चल, चल, चल। भैया, माई के हमरे लाई जा। हाँ। भैया, माई के लाई जा। ए भगवान, ना हमारे बिटिया के बियाह आई बाबा, हमारे बिटिया के ना वैसे उठाए ले गए ना, बतावा हमार बिटिया का होए, रणुआ रहे उन्हन किए। देखा सरवा के, एह पे के उल्टा बा। ए, उठ रे, उठ, उठ सारे। हाँ, चल, एक काम कर, 5 महीना हो गया, चल जौन है अपन कर्जा निकाल, जौन 50,000 ले रहे। का मालिक? हाँ, निकाल। का निकाली? कर्जवा सरवा जौन ले रहा 50,000, 5 महीना हो गया, तोरे होश चेत बा? अरे मालिक जानता है? हाँ। पैसा ना होई पाए बा, एक काम कर, 10,000 रुपया और दे, पूरा इकट्ठे हुआ तोहार वापस कइ देबै। देखा सरवा, कबे कर्जा ले ओका भरी ना पास, फिर सार 10,000 मांगत बा। अरे मालिक, अब दारू पिए के पैसे ना आइबे। करे हे, अब बताओ एकर का कइ जाए? मालिक, एका सारे के 1 रुपये जिन सारे के, हाँ। नहीं पूरा पैसे डूब जाए। तो का कइ जाए एकर जौन पैसवा रहे पुरनका? एका सारे के ही पड़ा रहे दे, बेवड़ा आदमी है, दे ना 1 रुपया, हम तो पहले तोका बताए रहे। अब संतोष करे के पड़े। और का? चला, इनका तो जिंदगी चला। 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 भैया, हमका छोड़ दा। जवन पैसा ही ना देब ना, उ वाला पैसा तो हम तोसे दुनिया से वसूलब। काहे बरे? अरे तू चल, बताओ तो हम। उल्टा वसूल बा? हाँ, चला। भैया, छोड़ दा। अरे मालिक, पैसवा दे जा।